गए रहा? अरे पतोहिया, हम थोड़ा सा ना क्रीम लगावे लाग रहे, एकरे वजह से। तो क्रीम लगाई तब लकड़ी आने आई जात है? हाँ, चल, चल, चल ले, उठा, उठा। हाँ, चल। हे पगला, लोगों का उठावत है। सही बारी है। मुझ पे ना पागल हो तो समझाई हार गए। तो काहे के हमेशा छिनरेपनो चलत है? सुधरबे ना तई। अरे हम का बताई, हम उठाई थे बोझ उठ जाती तई, अब तई का करे आई जाती। हथवा गोड़वा आइतिम कई उठावा कर, देख सुन के बोझ उठावा तई कि लुग्गा उठावा थी, साया उठावा थी, नहीं तो काल दिन ना मार मार हाथ गोड़ तोड़ के और हाथन दे देब, समझे रहा। अब छिनरेपन करवाता। तो ये दे। काटू सही हो, तू यही लायक तो है ही है यार, चला। पगला जाए का रे, चल उठा। हाँ, उठाओ। हाँ। ए, मत पियाना। अब समझाए हैं। ये गोड़ तो हम लगा मार ले जा। अब ये समझाए हैं। बजवा के ले जाए। कि हम्मे जिन उठाओ, आपन लकड़ी इन्हन ले जो, और नहीं तोरी जंगलो छोड़ा देब, समझे रही। और आइबे ने जंगले में एको लकड़ी न पाइबे, बता देती। जो हमेशा छिनरेपन करता, कतो लुग्गा, कतो साया, कतो हमें उठाई लेते। एक भगवती काटा के उठा, बोलत बोलत थक गए हैं। ये कैसे हो गया? वो भगवती काटा से उठ के तब का हमने परेशान करत रहा। उठाए सब माई, उठा लकड़ी। एक काम करिए, हमेशा हम ही उठावा करे, तब लकड़ी उठे, तब सही रहे। मत पे ना पगलाई गया। अरे, तू प्रदीपक सढ़ुआइन है का? अरे बाप रे बाप। यही का करत हो तू बैठ के? अरे आम बीने। आम बीने? एक मिनट, ये तोहरे बुढ़वा के चक्कर में हमारो दिमाग काम नाहीं करत। हम तो जात रहे अपने बहिनिया खेड़े, लेकिन फिर तोहरे संगे चल जाते बुढ़वा। अरे हमार बुढ़वा लकड़िया लेके घरे जात रहा, फिर कहाँ चला गए? जंगले में बुढ़वा गा है। हाँ? ओके घरे जाए के चाहे तो जंगले में चला गा। और हाँ, हम जाते बहिन हेरे, हमार बहिनी देखे कहाँ गई बा। हम देखे रहे। कहाँ? उ गई जंगले में आम बीने। अच्छा, जाती देखा थी हम। जा, पहले बुढ़वा के अपने खेजी में लकड़िया लेके कहाँ चला गए? आम की जरूरत है, हम्मे बताओ, जितना आम तोहे चाहे ना, हम उतना आम तोड़ के तोहे दे देई, और वो पका पका खाबू तू? मैं तारी को भाई। ई बताओ बुढ़वा, कितना छिनरई करत रहा थे। एक दाईं लकड़ी तैके उठावे के, त हम्मे उठाए लेहे, फिर हम्मे उठावे के, त लकड़ी उठाए लेहे। हमेशा छिनरैया में तोर आदत ये सुधरे नाहीं। और फिर एकरे संगे जंगल में का करत है? अरे, ये नहीं, वह बतावत रहे, आम खाए बिना बतावा, यहीं करारे बैठी है, इतना सुनसान जंगल, अब वहाँ लेड़िया शेर आई जाए, तब का करिए? और करे? तो यहाँ का करत है जंगलों में आइके? आम आ रहे बीने दीदी। तो आम आ रहे हो बीने, तो यहाँ आम बीने आ रहे हो? आय? कहाँ? एक काम करते, चल घरे। चल घरे, तब घरे आवत ही, बनावत ही तैके। अरे मुत पे ना, हगा खाने, तोके लकड़िया लेके हम कब्बे से अगोरे हैं, पे तो तोके खाना चाहिए। तोहार हगा खाना, ताकि जंगले में हगा खात रहा, लकड़ी लेके आ रहे। ए! ज्यादा ए! जो ना किया बैठा रहा, भुलाए ना, ये एक बार चाप देबे मुंह मथवा। हाँ, तो बहुत दूर चाप दे, हम जिन जानू ऐसे, ऐसा। ये हमसे मार, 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 भगवती काटा मार। छिपन ना भाई ने, ऐसे देखा, ऐसे, ऐसे एक लात मार दे, जीवन में। मार तो माई ले जा, तो हम का लकड़ी ले घरे आओ। और असली पतोह है कि नकली की पतोह है, तो ये बताओ। नहीं, फिर जंगल में पकड़ है। जो छिर्रेपनवा जब जवान रहा, छिर्रेपनवा कह के हो आए रहा, 75 ठे 75, दंगा में उ लागत पतोहिया है। कर बुढ़वा, हम तो पतो ना है। उहे तो हम पूछत हई। चल, अच्छा, उठाओ। ए, मत पेलो। समझ गया, समझ गया। मार, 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 समझ गया। मार, मत पेलो, मार, मार, मार। रुक, रुक, सही है। समझ गए? रुक, अच्छा, रुक, रुक, रुक। ए, हगा खाने। देखी, ओके, उठाई, उठाई। और ई बताओ, जब तक कौनो सामान उठइबे, त हम्मे उठा लेबे, त हम हमेशा तोरे लगवा रहब कि तै हम्मे उठेबे तब तोर लकड़ी उठे। ए, तो का करत है अथी? देख, अच्छा देख, अब हाँ देख, ट्राई करत है, देख। देख, लकड़ी उठाई ना। अरे बाप रे। तोरा तो जरूर लोग उठावे के। मैं तारी को भाई। ये कैसे हो गया? तू बुझा नहीं बुझावा, ले एक लकड़ी ले चल बा। जनी ना, जब ओके उठाई तब लकड़ी उठे ना। ई बताओ बुढ़वा, कहीं तोर कौनो चाल त ना हो छिनरपन करे के, या छुए के, या लुग्गा उठावे के, अरे या टांग देखाई के। हमार कवन चाल रहे, आय? लगत है हगा खाना और अगर पता पाई जब तोर कौनो चाल हौ, तो फिर समझे तोर हाथो गोड़ काट लेब, तोर जिभियो काट लेब, समझे रहो। हमें तो लगत है हगा खाना मंतर सीखे हो। छिनरा एक नंबर के हो, जहाँ ना तहाँ छिनरा करत रहा था, छिनरा हवा नहीं थे। A few moments later. यहाँ आवे पहिले, गिर के तुरंते कहाँ भाग गया, ये बता। अरे वो आने आए, आम बीने जाते, आम, आम, आम। आने आई है? हाँ। एको पाती हिलत नाहीं ने, और आने आई के आम बीने जाते हैं ना? अरे मोबाइल पे मैसेज आ रहा। का? कि आन्ही आवे वाला है बहुत तेज, वही जात है हम आमे के तरे पहिले से। आइ नाहीं, आवे वाला बा, तबे तो आमे के तरे पहुँच जात। हाँ, और का, ताकि ढेर के बीनी। का तोहे माई बनी के खाए सुती है, हम ओए खाए सुती है, हम ओए बीने बीने ना। हाँ। और कुछ करे बीने। हाँ, तोहरे ना बीना, हम जाती हुआ दूरे, दूरे बीने, दूरे। और रुक, पहले छोड़, जब हम यहाँ इतना आराम से सुती रहे, आमो रखावत रहे, और ते काहे के हमरे ऊपर आग भर आइ के? अरे शुक्र मनावा, ई त हम इंसान रहे, तब तोहरे ऊपर भर आइ गया। भाई, कौनो लीलगाय दौड़त के होतन, चाप के चढ़ जातन, का करतू तब? लीलगाय का तोहरी ना आँखिए फूटा बा। ए! कहाँ से रे ना दौड़ मत कुल बिगड़िया लोग ले। बिला आम ना है, सबसे बड़ा बम बिला रहा है, यहाँ से खड़ा आओ, देखत ना है। ए, कहाँ जाते रे तुम? हमने आए आम बीना, हमने का मालूम कि तू पहले यहाँ प्रगट है यार। एक चीज बताई दे, का बिलारी के नाई ताकत है रे, का करे ते हुआ आई है? बिला आम ना। हाँ, आम बिना ऐसन जना तो तोहर मौसा चढ़ के हिलावत है ना भाई, अनिया कहाँ पूरा पूरा आई है? ए, कक्का, मौसा जिन जा ठीक है ना, तहूँ हमरे बगैचा में आई के मुआ बीनत रहल, जो हमारा मुआ ना कटल रहल। ए! बी! आनी आइले ना, कहाँ से गिरे रे हम? आनी ना आला, पानी त आला। कक्का, तू का करे? हमनो मोबाइल लेके हाँ। रहा, मैसेज हमनो पाई रहा। इंतजार करत है, ये वहाँ आनी आ जैसे तब वैसे बिना। आनी ना आई, भगवान करा आनी आई, वो ना कर, पानी आवा, जौने यही डूब के तू मर जा। ए, हमारे तेरे आवत है, समझे? नैया चलाए है 5 साल। तो ई मत पाथर सोचा पड़े, नहीं। पाथर, कपारे गिरे। पाथर पड़े और यहाँ तो नैया, ना छोड़ा, यहाँ। तो ना, यही आम एक तरह से हट गया, जा दूसरे पेड़ के तरह। यहाँ से हम हिलब ना, यहाँ से हम हिलब ना। हम आऊ अपने बगीचा में से कहते, "भाग जा कक्का, भाग जा," कहते नहीं। आम बिना खाए वाली चीज है। बच्ची एक, बच्ची एक करत रहे। हाँ, तो अपने मौसी को बचाए ले, हम दूसरे आम एक तरह जा। अब तो के जाए, जाम ता पेड़ काट के गिरा देती हम। चल ले, टेंगारी लेके आवल जा, चल बस तुरंत आता। अब ये कौन है बे? भौजी, देत ला तू तहत रहू ना, अब देतना फतहवा लहा तपला ना, तू लहताई दे, देत ला नया त धप थली दे ना, अब तात हम धतू एक महीना बाद देत लू, एकदम थपथे top level पे दवन थैत लहे ना, उ थैत थलीद के देखाई। पहले से ज्यादा बकचोद लगत है। अले भौजी, ता तहत हऊ, अब ता अउर अत्था तू तहत लहू, फतहा फतहा अत्था ना हऊ ना। है का देखावत है? अले, ई थिक त पैक हौ, थिक त पैक। आ? थिक त पैक। ई का होत है? अले, उहे थिक त पैक, दवन देख के ललकी एकदम फिदा होइ जाथिन। का होथिन? फिदा होइ जाथिन, तुम्मा दे देथिन दवन। ऐसे नन्हे? अले, नन्हे कहाँ है ये? देथा, तद्दा पहिने है बलका वाला, नया नया। जे देखी तोहे कही ने, बहुत बड़ा बकचोद हउगे, का बोलत हन, मुत पियाना। ए भौजी, दाली दिन तू, अब तू तहे लहू ना थी, अगल तई तपला नया नया खरीद लेबे तो तोल बियाह तलवाई देब। अब तू हमार बियाह तुरंत इही लदन में तुरंत बियाह तलवावा, ताकि इही दलमी में ना तोहई ना मौथी बनाई देई। तोरे पैसा हइये ना हो कि तू आपन ऊपर से के गंजी पहिन ला और तू चड्ढा पहिर के तू जावा बराते। अले भौजी, देखे तू अब देथुआली ओथुआली तालू तलवाइबू, तब तक त हम थैत ले लेब। ऐसे नंगे देखी है? अले देखे मतलब अब का हो गई, तू यह लावा पहले, यह लावा पहले थुना, अदल केहुक देथुआली होत है त पहला नंबर वो नहीं ना, ना तई देत है का है? कौन कल पुलिस थलील थई हो कि ना हो? पता चले एक आध दगत गड़बड़ होई तब तैथे पता चले। बाद में दतुआलू है, एक बात केतना केतना दलत दलत इंसान निकल जाथन ती नाई। तो का ओकर नंगा का ओकर हथियार हथियार कुल देखे चाही? अले देथे मतलब तद्धी पे थाली, मतलब तपला पुला उतार दे, तब पता चले ने तू ओतले ता तैदा त हाथ दोल थमालत, थलामत हौ कि ना हौ? कहे ऐसे ना हो कि सलामत हो कि ना? हाँ, उहे मतलब ठीक ठाक हौ कि ना? पता चला तपला पहिनाए ते देखाई दे, ऐथे जूता पहिनाए देइहैं, मोजा पहिनाए देइहैं, और नीचे से गोल एतना कटल है ना, तब कैसे देखबू? अगर चड्ढिया पहिर के देखाई दे, अगर ओकर हथियरवे गड़बड़ाई जाए तब? अरे तो ऊ तो बात अलग है भौजी, ऊ तो बात अलग है। ओ बिधा नंगा करवाए दे। हाँ, यह बात तू सही कहत हो, लेकिन वो तन थोड़ा हमार बात तला। तू अपन पूरा कपड़ा खरीद ले एकदम बढ़िया से, तब हम तोहार बियाह सेट करा देब। भौजी, यही दद्दाली वाली बात होत है। तू तहे लहू कि अगर तई तद्धा अपनी फतहवा फेंक देबे, कपड़ा फेंक देबे, तो तोर बियाह तराई देब। तो हम दे देता या, एथे नया नया तद्धा लेते आया, देता या। अगर हम जेके फोटो अगर तोहार भेज देबे कि ये लड़कवा हो, देख ला, तो सब देखी तो कही का बात नहीं तो गंजिया ना पहिरे हो। अरे भौजी, ये तले देखाओ ना, ये तले वाला थितवाओ थे, पोत सनी देओल वाला ना। सनी देओल कपड़ा पहिरे रहा था, नंगे ना रहा था। अच्छा, सलमान खान, सलमान खान नहीं थे, ठीक तो पैक देखाओ था। वो पहिरे हो, देखा अपन गंजिया बॉडीगार्ड वाली देखावत है। अरे ना भौजी, देखा तू अब हमें उल्टा पुल्टा बहकावा जिन, तू हमारा बियाह तलवावा जल्दी थी। तोहार बियाहवे ना करवावे लायक हम मुतपियनू, सबसे बड़ी बात तो ई बा मुँह फुकौनू, तो भगवती माई ले जा, तो शीतला माई ले जा, हगा खानू, नंगे जाबा, अपने साथे हमरो बेइज्जती करवइबा, हमरो इज्जत के वाट लगावत, हमारो का बदली इज्जत बाटे। तोसे अच्छा तो का बदन बुढ़वा बाटे, प्रदीप पी के। ए भौजी देथू, कुर्ता पैजामा पहिरे रहा यही दद्दाली वाली बात तय दू। जब हमसे बात तू तले लहू, तहे लहू, ताते जाते तो लदली तब फतहवा तपला अदल हटाई देबे। त अगर एक तद्धी तक खरीद लेबे, तब तोल बियाह तलवाई देब। तब हम दिन रात मेहनत तई ते नरेगा खते, पूली बेलई गल है, बतली आपन एक थे बेते, तुल बेच के 10,000 रुपया लखे है और एक तद्धा खरीदे है, थैत बाद में थल दब। ऐसे अच्छा बताया था, हमें आपन चड्ढी तो दे दे होइत। यो जिन खरीदे होता, फिर ये वाला बटोर ले होता। भौजी, तू बहुत दद्दाली तले हऊ, तौनो बात नाई। अब तू बुढ़वा के अच्छा बनावत हऊ, दवन दिन रात तोहार थाया लुद्दा उठावत रहत है, ओतल तू बात करत हऊ। सैवे लुग्गा उठावे में वो एकदम ट्रेंडिंग में चलत हो, वायरल ओकर वीडियो चलत हो। वायरल ना, तू थाले दलियावत है, थिनला बुढ़वा हो, थिनला। ओकर पैसा आवत है, इतनी मोट मोट गड्डी गिनत है रतिया के। तो उ दद्दी ता, दद्दी दे दे तो थपतल तद्दियो तो थोड़ो आवत है। ओसे का मतलब? दाय तो तू ना बियाह तलवाइबी ना? जब तू अपन पूरा सेट खरीद के अइबा तब। एक ती दियो दान ल भौजी, त अपने बहिनी तू बताए लहू, अदल तोहले बहिनी के थाते अगल थुआग ना लात। काहे लौटे ना हो सुहाग रात? हाँ, थुआग लात अदल ना मनाए ना, हमारा नाम ना ददोधल ना, यो दाने लहू। हाँ, तू जा, हमरे बहिनी बियाह भाई ना भलो जा। एन मुत पेनुक हम बियाह कराई, कभी चड्ढी फटहा, कभी गंजी फटहा, कभी शर्ट फटहा। आज का बोलतन मुत पेनु का बोलतन खाली चड्ढी पहिर के आई गए। बतावा हम का बियाह कराई? चाहे दम मुत पेनुक बहकाए भेज दे है। अच्छा, बियाह होई का? ए भौजी, एक बात बताई, ओइथे हमार बोतलिया हम बेचे हैं ना, दान तू कितने बेतान है? हाँ। 10,000 रुपया लथे है हम। 10,000? हाँ। अच्छा। और नहीं, ये देखो, ये नया तद्धा दान तू, एक ठो 20 रुपया थली दे है। चड्ढा? हाँ। और गंजिया? गंजिया, एता 2 दिन में दाम ना बढ़िया माहौल में ना, तोहे लिया के चलब ना, तब थल दवाई बत्था वाला। नहीं, हमें ना जाके, अगर हमें लिया के चले को तो हमें का के तब साड़ी चाहिए। थाली? और कम से कम कितना कम तो ना है तो 5-6 हजार के चाहिए। हाँ, तब तो बात ना है। ए, भौजी, ई तो हत ना, ओइ थे हम ना, ओइ दिनवा दौन तोहते मिला लहे ना, उ मदा तलत लहे। तू अपने बहिनी से बियाह तलवाई देबू ना, तुल पैसो हम तोहे दे देबे, दानू। बहिनी वाला बात से दम ना है। एकदम बहिन, एक चड्ढा ले ले, बाकी एक गंजी, एक गाड़ी में औकात ही नाई बा, और बकरी बेच के 10,000 रुपये रखे है, बता था बियाह करवाई देबे। ए भौजी, तू जैसे तोहे तुल पैसा देब, और हम ना, और बहुत पैसा लथे है। कितना पैसा रखे थे बतावा ता? अले अदल हम दौलत फोल देब ना, तो 2-3 हजार उहो निकल जाए। 2-3 हजार का होए? तोहे दे देब ना। 2-3 हजार की हमें जरूरत नहीं है, समझा? और हाँ, अंदर चड्ढी बढ़बे ना किया, ऊपर से एक चड्ढा, ऊपर गंजी बढ़बे ना किया, और एक टोपी लगाए के बड़का हीरो बन गया। जूता पहले लगता कहता, फेंका पवारा जूता पहले है तो हीरो बन गया, बियाह करवाए जाइए इनका। अरे भौजी, हमले बलही के मिलल हा। बला जूता त थप लियाल हा ना कि तू बला खोइ जाबा तब पहिनबा। त बरही जूता अबहीं तक पहिनाता। अउर त, अले भौजी बढ़िया है, उठोला भौजी। अदल तू बियाह तलाई देबू ना, तोहे हम तुरंते पैसा तुल दे देब। बियाहे वाला बात एकदम ना, एकदम बियाहे वाला बात एकदम शब्द तनको आवे के ना चाहे बियाहे वाला, समझे रहा? छिनरा हूँ ना, एक चड्ढी पहन घूमत हन, अंदर चड्ढी ना, ऊपर चड्ढा पहनले हन, गंजी पहनले हन, बियाह करवाई दे, सपना बड़का बड़का रहे इनका।